भेज दिहले, अपन नवा करवा अपन नहीं आवई हो। अरे हारे सासू ननदिया हो, एक दिन लड़ी जातू हो। सासू तोहके समझावई, साहेब अउते नयन भर देखी लेती हो। अरे हारे सासू ननदिया हो, एक दिन लड़ी जातू हो। सासू तोहके समझावई, साहेब अउते नयन भर देखी लेती हो। अरे हारे सासू ननदिया हो, एक दिन लड़ी गई हो। अरे हारे सासू ननदिया, एक दिन लड़ी गई हो। साहेब भेज दिहले, अपन नवा करवा अपन नाई आवई हो। साहेब भेज दिहले, अपन नवा करवा अपन नाई आवई हो। अरे हारे सासू ननदिया हो, एक दिन लड़ी गई हो। साहेब भेज दिहले, अपन नवा करवा अपन नाई आवई हो। अरे हारे कारी जामुनिया हो, फर के लटके लगतू हो। जामुन तोहके बिना ना, साहेब अउते नयन भर देखी लेती हो। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे तू तो जमुनिया पर के गौनैया जानत हू बड़की जिज्जी, अब बड़ी सुंदर गौनई गावती है लेकिन। अरे त का करी रे ललकी, का करी, हरदम जियरा बरतई ना रहत, कबो जुड़ाना रहत है, त याद आ जात कोनो चीजिया, त ऐसे गावे लागी थी। का करी, जामुन देखे हमरे होश ही आइ गए, अब घरे पहुंची तब बूढ़ा जनती नहीं यहाँ सुलगत रहत ही देख के, त बूढ़ा के मुँह देख ली तब और हमार जीव जरी जात है। ए, नाही तब। देखा तू बूढ़ा केतनी खिंचाहिन करत ही घरे मा, केतना वनके बिटिया खिंचाहिन करावत है, सिखाए सिखाए, जवन जवन नाही तवन तवन कराए देती है वनके बिटिया। कौनो चीज बाकी ना, ना कि कौनो चीज बाकी हुए करावे से। खिंचाहिन, सारी खिंचाहिन होइ जाती है। जवन नहीं कहे के बूढ़ा कहि डारी, जवन नहीं कहे के भाई हमहू कहि डारी। बूढ़ा का आगे आगे कही तो पाछे पाछे हमहू ना छोड़े न। अच्छा हे बड़की जिज्जी, ललका जिज्जी, अच्छा जमुनिया बड़ी सुंदर है भाई, यक्को जामुन कहूँ फूटू फाट नहीं ना, एतनी नीक जामुन है हम का न बताई। चला लइके चला जा, और धोए धोए बढ़िया बाल्टी में धई के तब खावा जाए बड़की जिज्जी। अरे तो भतार काटव नहीं के सुंदर काहे न रहे, धोती निकरवायु हमार, और धोती पर बिछुआई के वही धोती पर हिलवायु हूँ जामुन, तब का फूटे जमुनिया। तने वथु से तने जतन से जामुन पकड़ी गए हैं, बीन के लावा जाता है, तो भला टूटे ही। ले चलो, आज खाना वाना ना खाए बा, ये जामुन जुमुन खाए के पानी वानी पी ले बा। अब दूसरी तिया में धान लगावे चले होए होए, का करबू, ये जामुन धरे रहा जे खाए लीन जे। हाँ बड़की जिज्जी, जुगड़वा तो सही में लाग रहा, जुगाड़ से बीनी बा जमुनिया तो का है, गजब मने में, लेकिन हिलाउबो भवा बहुत तेज से। और वही सारी जमुनिया भुइयां में ना गिरी, वही धोतिया में गिरी जो रोपा गा रहा। बड़ी बढ़िया जामुनिया फूट गए होते जाले, देखे में ना नीक लगत, गोबर होई जाता। चला चलता ही अब्बा एकर निकाल धोतिया धायु दी थी, आपन धोयु तू ही दुई जनी, एका जान लिहु हम धोउब धाउब ना, नहीं तो कहा कि धोई है बड़की जिज्जी, दागे दाग दुनिया धोती भरे मरे लाग गवा जमुनी के। एका चला छड़ावा सब जनी, जान गऊ कि नाही। जा बड़की जिज्जी, कैसे छूटे दादा जमुनी के दाग? एक जगह हुआ तो एक जगह पूरी धोती भर में जमुनी के दागे दाग लाग है। तो कैसे छूटे बड़की जिज्जी? का लगा के छुड़ाओ, निरमा सबने छूट जाए। हतार काटा हो, ले लहू मटिक तेल, मटिक तेल से लगा लगा छुड़ा डारू। और का करबू ना छूटे तो? नहीं तो का पहिनबे? धपई धपई धोती अच्छी लागे पहिने में। पहले ही बतावा हमका तू। चला ठीक है बड़की जिज्जी, जो कहती नहीं हम तो कोशिश करबे, छूट जाए तो छूट ही नहीं जाए। अरे ललकी, जमुनिया धोए के लाई थी कोई से? नहीं ला, ला पकड़ा दू बहनी खाए बैठन, खिसकत हुए जमुनिया। अरे नाही बड़की जिज्जी, जमुनिया धोए धाए के लाइन। घबरा ना, एक गए बाल्टी में धोए के पसार के जामुन लेके आए बढ़िया से, छान छान। आ तू कहती हो वैसे लेके आए ने, गजब ही है बड़की जिज्जी तू। साफ तो देखाती है बड़की जिज्जी, जमुनिया जौन कहती है धोई ना है। धोए के लाई है ललका जिज्जी। अच्छा चला ठीक है, साफ ही है, धोए है, तो चला खावा जाए। खाइ लीन जा, ना तो बुढ़ियावा देखे ना, कहे लाव चार ठी हमहू के दिया, वह कहे चार ठी हमहू के दिया, मने जीव जार देइहैं। और हमें गुस्सा लागत, सबका बटन बांटे भर के हुए। हे रे ललकी, जमुनिया बड़ी मीठ है, इसमें पा चीनी परी बा, चीनी। एतरी मीठ जामुन है, खा ले, खा ले। देख तो कतरी सुंदर जामुन है, देख खाई के देख पहले। आय बड़की जिज्जी, सही में जमुनिया मीठी है। लावा देखी तो खाई के, केतरी मीठी है जमुनिया भाई। ललका जिज्जी एकदम करिया भई बा, जहाँ पता है करिया भंवर भई बा तो मीठ न रहे भला, भला मीठी न रहे, तनी काली जामुनिया है, तनी सुंदर देखे में लागती है, तो भला मीठी न हुए। लावा खाई के देखी तो, मार बखान डालती है बड़की जिज्जी जमुनिया का, खाई के देखी कैसी है। सही में बड़की जिज्जी, बड़ी सुंदर जामुनी है, झूठ ना बोलत रहू, सही कहत रहू। और बड़ी मीठा हुआ है जामुनिया बड़की जिज्जी खाए में। नानी हर जामुन खाती है, कहती है बड़ी मीठ जामुन है। आ कहा जानी कहाँ से ला आई भला बीन के तरी मीठ जामुन। नानी से कही थी रोजे कि नानी हमारी का जामुन ला दे, हमहू जामुन खाबे। तो नानी सुनती ना है। और मामी हरे आज कहा जानी कहाँ से तरी जामुन ले ले आई है, आ खाती है। यही जान लिया कि हमार बहुत जोर मन कहत है जामुन खाए का। हम मांगी का जानी मामी दिए कि ना दिए, ऐसे गुस्सा आती हमें सबका जरा थी देख के। और बड़की मामी तब और सुलगा थी देख के, का जानी दिए कि ना दिए, जबान खाली जा, जाते ही नानी के बला लाओ। तो फिर वही लागे, जौन है जामुन मांगब नहीं तो मांगब ना, नहीं दीहे ना, हम पता है। खान तो मिठाबे करे, का तिताए, मुला हिलवैया जौन रहथे, वो ज्यादा नीक नीक खाथे बहिनी, वो ज्यादा सुंदर खाथे। तो ऐसे कहावतिया कही बाय, पेड़वा पर के चढ़ैया भैया गल्लू गल्लू खाए, गिर जाए तो खटिया मचिया पर की आवे जाए। जब तक पेड़ पर हैं, तब तक नीक नीक, नीक नीक, नीक नीक टपर टपर खाई देंगे। और जब कहूँ गोड़ वोड़ फिसल जाए, वही पर से खाते रहे, तो हम कहत ही जैठवर दाँत है, सब पसुड़ी और हड्डी एक्कर रहि न जाए ही जान लिया, सब टूट टाट जाए। 6 महीना तो खटिए बैठ के हगा मूता, फिर बाद में जौन होए तौन देखा चाहिए। नीक नाक होई जाए तन, चाहे जौन सड़क वड़क पे चला जाए, नहीं तो एक खटिया भगनी मुतनी सब होई, गिर जाए तो इंसान। मुला ओकरे ऊ खुआत खबर ना रहते कि गिरब कि ना गिरब, का कैसो कोनो मतलब नहीं ना। अब पेड़े पे चढ़ गई है तो जैसे जान पड़े कि अब हमरे जोगे के है न, लावा हम तूर तूर खूब भर ली, तो वही लागे खलावा वालन का दी। तो यहू अपन जौन पाए बेचारा, तवन बटुअर लिया थे जे खा ले रहा था, का करे कि तवन से लड़ाई झगड़ा कर, लड़ाई करे तो उहो न मिले जौन मिलती रहा था। सही कहत यहाँ बड़की जिज्जी, बतिया तो एकदम सही कहत है। पेड़े पर का चढ़ैया तो गल्लू गल्लू खाबे करत है, और पहिले न पाई जात है, घोपसा घोपसा लदी रहत है, अपन तोड़ के खा लिया थे, तब वही लागे खा ले के मनइन का हिलावत है कि लिया तू सब बीन लिया अब। हाँ बिटिया, कहीं तनिका करिए रे, मींद बिटिया तो, मींद बिटिया, बहुत मुड़वा पिरात है, जाने कहीं गर्मिया से पिरात है। तेलवा लगा के ठोक दे बच्ची, तेलवा लगा के। ठीक है अम्मा, काहे परेशानी है, हम ठोकी है। आ हे अम्मा, भौजी हरे ना देखाती हैं, अबहीं ना आई, बेरनिया लगाए के का, का जानी कहाँ चली गई हैं, आज ना आई अबहीं तक का। हाँ अम्मा, अरे बिटिया अपने मन का यहाँ तो का वही हैं, अउबे करिहैं संझवा के जहाँ वही हैं, का परेशानी है, जैसे सब जने अपने अपने मन का कहे हैं सब जने का, वैसे ले ले भुआ गए, का करबू तू? हाँ लेकिन अम्मा तना ना घूमक चाही तीनों जनी का, जहाँ जइहैं तीनों जनी इकट्ठा जोट बना के जइहैं, नहीं तो चाहे ना हो जाए, ऐसे जात ही। ए निकिया, निकिया, कहो, नानी से कहो, अम्मा से कहो, चले जमुनिया मंगावे। का, अपन नहीं कह सकती, ला अपना पूछ ली। अरे निकिया नहीं कि तू पूछ लेबू तो का होई जाई, का नानी के हो जाऊ, बहुत भैया ना, अम्मा बाटी नानी बाटी हो की बाटी। ए नानी, नानी हो। का आ निकी नातिन, काहे ता गोहरावत या, का लेबू? ए ना, अम्मा इनका जीभ बाही होए ना, लाठी मारत होए, यही आई बाटी दुकान उकान पर जाता पैसा ऐसा मांगे। नहीं अम्मा, पैसा वैसा ना मांगी ता है। अरे कहा तही, मामी अब तीनों मामी उ लाई बाटी जामुन बीन के का जाने कहाँ से। कैसे हो पन्नी? अब चल तू मंगवा दे, तू बड़ी नीक जामुन है, करिया करिया ना, करिया बिगिन है बा। बहुत जोर मन कहता है अम्मी, यही ताए हम तुका बुलावे। हम मांगे ना, हम कहे हो जाए, नहीं फिर ना कर दिया, तो मुंह बना के रह जाए। एक ताए अम्मा, हम मांगे ना, चली आए माया। हाँ अम्मा, मामी तीनों मामी जामुन बैठ के खाते, हम कन काई मांगी दिए कि ना दिए। हम कि जाई हम नानी के बुला ले, अम्मा के बुला ले, तब मांगी, तब तो देबे करिहे। ओसने देही बस डांट मार के भगा देही। और तुहू रहबू नानी, तो फिर देही बड़की मामी जामुन। सही बात नतियऊ, जामुन लाई बाटी मोटकी, अरे तब्बत देखाई ना परी, चुप्पे से धोए धोए खात हैं भतार काटी। अरे चल चल चल, अपन सोई खावा जा, चल दौड़ चल। अरे अम्मा, जामुन का नाम लिहू तो हमारा बड़े जोर मन कहे लाग खाए का जामुन। आ जा तो तूर लऊ तो काई भौजी हरे दे कि ना दे, काई कतना लाई है तूर तार के। अरे बिटिया कहाँ जाई तू रहिया नान, बड़ी दूर है जमुनिया, और सब जनी जात धान लगावे तो वैसे तूर तूर ले आवत है, जनतू ना है तू। चला देखी मांगी दियत ही कि ना देती जमुनिया माई हरी। ए नानी, ना खाते हैं, मामी, जमुनिया मंगा दे नानी। हाँ नानी, मंगा दे, बहुत जोर मन कहता जमुनिया खाए का नानी। बूढ़ा, जमुनिया देब तो एक शर्त पे देबे, मनबू शर्तिया? तोहे मंजूर होए तो फिर दी जमुनिया। कौने शर्त पे देबी रे मोटकी? हियाँ दुइ ठी गदहरा, उनका जीव ला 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 करता है ना, तो हम मंगबे ना करी रे। इन्हें दुनो गदहरा नंगई ना के होते जमुनी के। बड़ी जमुनी वाली है बाटू, कौने शर्त पे देबी हाँ मोटकी? अरे बूढ़ा, उहे तो हम तुमसे कहत हई, हामी भरा। अच्छा चल मोटकी, हम हामी भरन, कौन शर्तिया बताओ? यह शर्तिया है बूढ़ा कि ई बताओ, हम तीन जनी धान लगावे चली गए रहेने, तो तू हमरे सबकी ताईं खाना धरे है, खाए लो कि बचाए है, बनाए रहे जौन? तार काटौ नहीं के, इनका हम खाना बना के धरे यही, उहे पेली है ये। का तीन जनी बना के हुई नहीं सकतू कि कुछ है ये नहीं ना? जाओ चली बना बना दी, सब जनी खाबू। लाग जरवा लूक बूढ़ा, लाग, तो फिर जा बीन लावा, जा तुराए लावा जमुनिया। का ला के खा नहीं सकतू? जैसे हम सब बना के खा सके, हम और सिथिया से आई के, अच्छा तुहू ला के खा सकत, का करे हमसे मांगती है? जानती है दुश्मन दुश्मन के देखना है मांगत, तो तू का करे हमरे लगे, हम तुका बलाए ने, बूढ़ा टूढ़ा। जा चली जा अपन नतनी नतियवा के दे जा, बीन के लावे खाए लिए। हम दिया बना इनका, उछिन्नी कटन गई यक्को, ठीक है का? लाई हम अपने कलुआ के ता, जौन बचे हम दे दिए, ओका खा ले, मुला हम इनका दू जने के तो ना दिए, चाहे जौन होई जी। खतिया है अम्मा, जौन मनई कहत सर गुल जाए, गोते ना खाए, गोतवा के खाए अकारथ जाए। तो बहाई दइहैं, आन केहू के दई दइहैं। भला है, लेकिन दुइ ठे हमरे लड़का के न दइहैं। मोटकी भौजी, ये ज्यादा ओवर कुछ बोले जाती हैं, कुछ ज्यादा एक्टिंग करती हैं आजकल। इनका बस भैया से बहुत जल्दी फोन करके बुलवाओ, इनका यहाँ सुधार दिया दिमाग। हमारे खोपड़िन खराब होती है इनके ऊपर। हमारे लड़कन का जौन देख के जरा थी, सुलगा थी। रहा दिया रूपा बिटिया, मांगा ना, ना दे तो ना दे, भतार काटी, धरे रहा दिया का जामुन जामुनी। जाते हम खुदे बीन लाओ पर नातिन दाए नातिन ता, धरे रहे, हम जाते बीन के लाओ, दे दिया, खा ले हमारे नातिन, नातिन, नात नातिन। बढ़िया जामुन वाले है, बैठे चार ठे जामुन लेके चली हैं। ए तो जा तू ना बूढ़ा बीन लाओ का, बरत यह देख के, का बरत यह देख के खात है, जमुनिया ना खाब देख मांगती है। अरे बड़की जीजी तू ना जानतू, अपने सबका कुछु ना देख मांगत बुढ़िया खाब। जामुन त जामुनिया कुछु मांगत ना देख कि कुछ कौनो चीज खाए ली हम। तो का देख मांगे बड़की जीजी, जो हरदम सुलगती नहीं है तो देख मांगी है ये। जा, जा, जा बीन लावे अपन दिए खाए, जब अपने सबकी ताईं एक टूका रोटी ना धर सकती है, बना के खाए लेंगे, खाए के ढनगा देंगे। आवा जावा जा तो वही लागे साफ सूफ करके बर्तन बुर्तन तो मांज के बनाए खाए, खावा जात खाना, तो जाए ऊपर पड़े, न कुछ न दींजे। आए बड़की जीजी, बीन तो लउबे करबे, तोरे मुँह तनी के भरोसे ना बैठी है। बीन न लउ का हमार कुछ देखे ना है ना, भतार काटियो नहीं के। तू बड़े नोखे के नाउन बासे के नहन्नी भे बाटू तीनों जनी, नोखे लाई बाटू जामुन बीन के।